बेटा मन घबराए अलुइया से, बेटा मन घबराए अलुइया से। जाई के बजरिया से कटहर ले आवा, जाई के बजरिया से कटहर ले आवा, बेटा कटहर कटावा पतोहिया से, बेटा कटहर कटावा पतोहिया से। बेटा मन घबराए अलुइया से, बेटा मन घबराए अलुइया से। ए अम्मा, खनवा में का बनी बताए दो तो जाके बनाए लेई। घरा में सब्जिया में का बाय दुलहिन? घरा में तो खाली अलुए बाय सब्जिया में। का करी अम्मा, दाल भात चोखा बनाई देई? ए दुलहिन, आज खनवा बनावे के रहा ही दो। अरे बहिनी, कहीं हम सपना उपना त नाहीं देखत हई? दिन भर में अम्मा चार बार थरिया भर भर के खात रहिन है, अब आज खनवा बनावे से मना करत हईन, खनवा ना बनाओ। ए अम्मा, तोहार तबीयत ठीक बाय ना? काहे खनवा बनावे से मना करत हऊ? दुलहिन, हमार तबीयतिया तो एकदम ठीक बा। आज हमार खाए के मने नाहीं करत बा, यही लिए कहत है कि आज खनवा बनावे के रहाई दो। ए दुलहिन, तू घरा रखाओ तनी, हम जात हई पड़ोस में एक जनी से मिलके आवत हई। जब तक हम ना आ जाई, बिना जान पहचान के केहू के घर में घुसे ना दिहे। ऊ कुल तो ठीक बा अम्मा, लेकिन तू जात कहाँ हऊ? ले, सबेरे सबेरे टोक दिहू, का तूसे बताए के जाइब कि कहाँ हम जात हई? बताओ बहिनी, का जमाना आए गए, सास कहीं जवइया रहिहैं तो पतोह से पूछ के तब कहीं जइहैं। तनी हमार एक बतिया सुन दुलहिन, जब हम कहीं जावा करी ना, पिछवा से टोकारी ना मारा कर। तोर आदत ना बहुत खराब है, टोकारी दे देत है ना, ऐसे बना बनावा कमवा हमार बिगड़ जात है। अरे अम्मा, हम टोकत ना है, पूछत है कहाँ जात है, कब तक अइबू? ले, ई तो फिर दोबारा टोक दीस। एक जनी के यहाँ लड़का भय बा, सोहर गावे जात है, चलबू? अरे काहे ना चली अम्मा, तू कहो हम चली ना। तनी ई बताओ केकरे लड़कवा भय बा? तोरे माई के लड़कवा भय बा, चलबू सोहरवा गावे? देखत है बहिनी हमरे बूढ़ा के, कैसन कह के चली गईन। बताओ बहिनी, जौन बूढ़ा दिन भर में चार चार थरिया भर भर के खात रहिन, आज कहत हन खनवा नाय बनावे के बा। बतिया तोहरे लोग के कुछ समझ में आए कि नाही? हम जानत हई बहिनी, तोहरे लोग बतिया बहिन समझत ना है। हम बतावत हई, ई बुढ़िया है एक नंबर के जीभ चटोर, जब तक चार दुआरी मांग के खाए नाय लेइहैं, तब तक इनके पेटवे नाय भरी। खाली अपने ही बारे में सोचत हिन, हमरे बारे में कुछ सोचबे नाय करतिन। अपना चार दुआरी मांग के पेट भर लेइहैं, इहो नाय सोचिहैं कि हमार पतोहिया घर में का बैठ के खाई। जाई देखी बासी रोटी बचा बाय कि नाही। अगर रोटिया बचा होई, दूध गरमाए के हम डुबई डुबई के खाई लेब। अकेले खातिर काव खनवा बनावे जाई? रोज एक्के कमवा करत करत मना घबराए जात है, लेकिन का करी, बनावे के पड़बे करी। जाई लड़कन खातिर टिफिनिया बनाए दे ताकि लइका स्कूलवा चला जाए। रोज 5 बजे उठ के घर के कुल काम धंधा करे के होत है, तबीयतियो ना ठीक बा, का करी, अपने छोटकी बहनिया के बोलाए लेई का? जब तक हमार तबीयतिया ना ठीक होत बा, तब तक आके हमरे घर का कमवा कुल संभाल लेते। अब दशहरा आवत रहा, यही बहाना दशहरा के मेलवो देख लेते। आवे दो अम्मा खेतवा में से, उनसे पूछ लेई, तब वही लागे अपने छोटकी बहनिया के बोलवाए लेई। देखत हई कांतवा बहू अकेलवे बैठ के घरा में खनवा बनावत बा। जाई वही तनी बहलाए फुसलाए के खनवा कुछ इंतजाम कइ लेई। अरे ए कांता बहू, अरे कांता बहू, कहाँ गईन तोहार सास, कहीं देखाई नहीं देत हईन? ए चाची, सास तो गए हईन खेतवा में घास छोले, तू सबेरवे सबेरवे कैसे चली आयु? तोहार तबीयतिया उतिया ठीक बाय तो? जब भर पेट खनवे नाय मिली दुलहिन, तो तबीयतिया कहाँ से ठीक रही? तबीयतिया हमार ठीक नाय बाय। काहे चाची, ऐसन काहे कहत हयू? तोहार पतोहिया खाना वाना नाय देते का तुहें? अरे दुलहिन, अब कैसे तुहें बताई, जनबे करत हू आजकल के पतोह कैसन होथिन। अरे सास के तो फुटही आँखी नाय देखे चाहतिन, वही गरीब बहिन के देखो बोलावे, बहिन चली आई, लेकिन सास या ननद के नाय देखे चाहतिन। अब तुही बताओ, बिना खाए हम रह पाइब? अब तुही बताओ दुलहिन, कौनो जवान जहिल तो हई नाय, पुरनिया हई। पुरनिया भूखे पियासे कहियो रह पावत है कि हमहीं रह पाइब? वैसे दुलहिन, खनवा में का बनावत है? ए चाची, ई खनवा जौन बनावत है ना, अपने लड़कन के लिए टिफिन बनावत है, काहे कि हमार लड़को टिफिन लेके स्कूलिया जइहैं ना, ओकरे बाद अपने लोग के लिए खनवा बनाइब। अच्छा, अच्छा, ई खनवा अपने लड़कन के लिए बनावत है, स्कूलिया में लेके जइहैं। चलो कौनो बात ना है, अगर वही लड़कवन में के दुइ रोटी हमें दे देतू दुलहिन तो हमार भूखिया मिट जात है। का करी दुलहिन, पतोहिया से अगर खनवा माँगित है, पतोहिया गरियावत है, खनवा हमें देवे नहीं करते। तो सोचे पड़ोस में चल के देखी, के जाने केहू दुइ रोटी हमें खाए के दे दे। ए चाची, खनवा हम अपने लड़कवन के लिए बनावत हई, अगर एहमे से तुहें निकाल के दे देब तो हमार लड़को का खइहैं, उ तो भूखे रह जइहैं। ए दुलहिन, तनी घरा में जाके देखतू ना, के जाने कुछ रखे होत, हमें खाए के दे देतू, बड़ी कस के हमें भूख लाग रहा है। अरे दुलहिन, तोहार मनसेधू तोहरे लिए समोसा, पकौड़ी, जिलेबी लाइके तो रखे होइहैं, तब तक उहे हमें दे दो, खाए के बैठी रही। जब खनवा बनाए लेबू त पेट भर खाए के खनवा अपने घरे चली जाइब, तब तक समोसा, जिलेबी, पकौड़ी से ही काम चलाई। ए चाची, समोसा रहा, समोसवा त हम खाए गे, जिलेबिया होई, कहिबू जिलेबिया लाई तुहें दे देब, खाए लेव। लेकिन एक बात हमरे ई नहीं समझ में आवत बा चाची, कि कैसन तू पतोह लेके आए, तुहें खाए पिए बिना मार डारत बा। का करबू दुलहिन, अबहिन जमनवे वैसे चलत बा। पतोह लोग आपन पेट भर लीन, सास से का मतलब, चाहे सास खाए या ना खाए। लेकिन तू चिंता ना किहू दुलहिन, हम तुहें ना कहत हई, हम तो अपने पतोहिया के कहत हई। हमार पतोहिया हमें ना खाए के देत है, तू तो अपने सास के खियइबे करत हू। जाओ दुलहिन, जौन घरा में जिलेबी उलेबी रखे, उहे लाइके दे दो, खाए ले। अरे बूढ़ पुरनिया के सेवा करबू त मेवा पइबू। हम तो सोचे रहे बहिनी खनवा बनाए के जिलेबिया खाए लेब, ई लड़का के सास पता नहीं कहाँ से आके टपक पड़िन। चलो जब आए गए तो इन्हें कुछ खियाई पियाई देई, काहे इनके पतोहिया तो इन्हें खियावत पियावत ना, हमहीं खियाई पियाई देई, पुण्य के काम होई जाई। वैसे बूढ़ पुरनिया के सेवा करब पुण्य के काम होत है। चलो बहिनी, जिलेबिये सही, खाए पिए के इंतजाम तो होई गए। अपने घर में के रोज रोज आलू खाई जाई। यहाँ तो जिलेबी के इंतजाम होई गए। अब एकरे बाद चली तनी बनवरिया बहू के यहाँ देखी, ऊ का खनवा बनावत बा। अरे जिलेबिया तनी जल्दी लेके आऊ तू दुलहिन, एक जगह हमें औरो जाए के बा। अच्छा, तो बनवारी बहू यहाँ खटिवा पे बैठी हैं। चली यहाँ खाए पिए के आपन कुछ इंतजाम करी। अरे बनवारी बहू, यहाँ खटिवा पे बैठ के अकेले में का करत है? कुछ ना चाची, खाना पीना बना लिया, यहीं अकेले बैठी है। केहू बोले बतियाए वाला तो बाय ना। सास गहिन अपने बहनियौरे, अ मनसेधू गहिन बहरे कमाए। और चाची तू भले हयू? नाही दुलहिन, भले तो नाय बाटी। ऊ काहे चाची, का होई गे तुहें? अरे दुलहिन पूछो मत, जब बेटवा के बियाह कराए दो, घर में पतोह आए जात है, बेटवा बदल जात है। महतारी के पूछत बा, महतारी खाए बा कि नाय खाए बा? अरे उ तो रात दिन मेहरारू के लेके पड़ा रहत है, मेहरारू खाए बा कि नाय खाए बा, ओकरे चिंता में रहत है। लेकिन चाची, तोहार बेटउआ बाय कहाँ यहाँ कि जौन तुहें नाय पूछत बा? उ तो दिल्ली कमाए खातिर गए बा ना? अरे बेटउआ गए बा परदेस कमाए खातिर, पतोहिया नाय न गए बा कमाए खातिर। पतोहिया तो घर ही में बा, उहो तो हमें नाय कुछ दाना पानी पूछत। का करबू दुलहिन, अबहिन के जमानवा अइसन चलत बा कि बेटवा के बियाह कराए दो, पतोह घर में आए जाए, बस पतोह सास के काहे पूछे जाए, तू खाए है कि नाय खाए है, उ आपन देखी कि हमें देखी। पतोहिया से गए खाना मांगे, पतोहिया हमें खनवे नाय दिस। अब बताओ, बूढ़ पुरनिया मनई केतना दिन ऐसे भूखे पियासे रहिब हम? वैसे दुलहिन, तू खनवा में का बनाए है, कुछ चटकार चीज बनाए है कि नाही? हाँ, बनाए है ना, दाल बनाए है, भात बनाए है, परवर कलौजी बनाए है, धनिया चटनी बनाए है, और घर में अचार खटाई बटवे किहा। लेकिन चाची, तुहें देइब नाय, तू अपने पतोह के बदनाम कइके घर घर मांगे खाए के तोहार आदत पड़ गवा है। अरे नाही बनवारी बहू, हम सहिए कहत हई, कौनो गलत नाय कहत हई। जब हमार पतोहिया हमें खाए के देते त का करे तोहरे दुअरिया पाइत? हमार पतोहिया हमें खाए हुए के नाय देते। देखो चाची, ज्यादा तो झूठ बोलियो ना हमसे, हम सब तोहरे बारे में जानित है। अरे बूढ़ पुरनिया मनई हो, यही तुम्हें कुछ कहत ना है। पतोह के बदनाम कइके घर घर जाके मांगत खात है। अरे खाए के मन बा तो कह दो, हम तुम्हें खियाए देत है। लेकिन ई कौन आदत तोहार है चाची कि अपने पतोह के बदनाम कइके घूम घूम सबके घरे जाके खात है? देखो बनवारी बहू, तुहें ना खियावे के मन कहत, हमें ना खियाओ, कौनो जबरदस्ती तुसे मांगे ना जात है, लेकिन हमरे पतोहिया खोई के ज्यादा तरफदारी ना किहा करो। तोहार चाची ना आदत बन गवा मांगे खाए के, अपन पेट भर लेत हू मांग खाए के, अपने पतोहिया के बारे में सोचत ही कि बेचारी अकेले खातिर खाना बनाई कि नहीं बनाई? तू तो ओकर होई के तरफदारी करबे करबू, तुहें जरूर कुछ उठाए उठाए देत होई। जाए तो तुहें ना देखबा, हम जात हई। जाओ ना, के तुहें रोकते बा? का तुहें हम बोलावे गए रहे? तू तो अपने मर्जी से आए रहे, तो अपने मर्जी से आए तो अपने मर्जी से चली जाओ। ललका के बूढ़ा के आदत ना बहिनी बहुते खराब है। इनके भगवान कौनो चीज के कमी नाहीं दिए हैं, लेकिन मांगे खातिर दुआरी दुआरी पहुँच जइहें। अरे कम से कम अपने पतोहियो के बारे में सोचो, बेचारी इतना इन्हें मानत है, ई मांग मांग खाए लेइहैं, पतोहिया के लोग ले खाना बनावे जाई? अब तनी तू ही लोग बताओ। और ऊपरा से अपने पतोहिए के बदनाम करत हन कि पतोहिया इन्हें खाई के नहीं देते। बुढ़िया इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहिर के आए रही, जौन पतोह अपने सास के नाय मानी तो इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहिराई? यही लगे जात है ललका से पूछे, झूठ मूठ के उनके बूढ़ा सबसे बदनामी देते कि हमार पतोहिया नाय मानत जानत हम्मे। का रे ललका, का सुनत है तोरे बारे में हम? का सुनत है जीजी? तोर सास सबके घरे घरे जाए तोर बदनामी देथिन, कहथिन हमार पतोहिया हमें खनवे नाय देते, खाए बिना मार डारत बा। हमरऊ घरे आज गए रहिन है। ए जीजी, खाए बिना बूढ़ा नाय मरत हन, खाए बिना हम मरत है। घर में सब कुछ रहत भरे में अकेले के लिए काव खाना बनावे जाई? बूढ़ा खनवा बनत रहा, दुनो जनी बनाए खाए लेत रहे। अब बूढ़ा जाए दुआरी दुआरी जीभ चटोरी करिहैं, तो हम अकेले के लिए सतुआ अतुआ सान के खाए लेत है। अब सही बतिया हम तुमसे बतावत है जीजी, बूढ़ा से कहे, "ए अम्मा, सब्जी में तो खाली आलू बा, का दाल भात चोखा बनाए देई?" तू तो जनबे करत हू जीजी कि हमार बूढ़ा कितनी जीभ चटोर है। जब सुनिन कि दाल भात चोखा बनाए दी, त कहीं खनवे नहीं बनी। झूठ मूठ के हमार बदनामी बतियाए के जाए के अपन जीभ चटोरी दुआरी दुआरी करत हिन। अरे घरा में जौन रही उहे न हम बनाइब। अब आवे दो बूढ़ा के, बढ़िया से उन्हें हम सबक सिखाइब। अरे ललका, हम तो तोरे बूढ़ा के बारे में जानी थे कि तोर बूढ़ा कैसन है। यही से तो आज हमरे घर आ गए, उन्हें खाई के नहीं दिए। अरे खाए के बात मांग लो, खाए के दे दे तुहें, लेकिन ई कौन आदत है कि पतोह के बदनामी बतियाए के जाए के दुआरी दुआरी सबसे मांग के खाए? ई कौनो अच्छी बात है? ऐसने सास के पतोह लोग सतावत हिन। ए भैया बहिनी, अब तनी तू ही लोग बताओ, का इनके बूढ़ा जौन करत हैं सही करत हैं? अपने खाए के मारे पतोहिए के बदनाम करत हैं? तनी कमेंटवा कइके बतायू बहिनी।